जिज्जी लियो तेल लगाए के और तोहार बरवा झाड़ दिया ना। अब पूरा दिन ऐसे राखे रहो, हाँ, नाहीं तो जब देखो तब तू जूरा बनाए घूमत ही, उतना सुन्ना तोहार बार है, ई नाई कि ला इसे खोले ओले रहा करी। अरे झिनकी, बहुत गर्मी होत है रे, बरवा खोले नाई जात है, यही से जूरा बनाए रहित है। हे भौजी हे, दोनों जनी कान खोल के सुन लियो, ई बता दियो कि हमार कपड़ा काहे ना प्रेस किहू तू दोनों जनी? हमका कॉलेज जाए के है, तू सब हमार कपड़ा ना प्रेस किहू है। अरे बच्ची, काई चक्कर प्रेस करी तहार कपड़ा? प्रेस करके धई के आइन तो है। तो ई बता भौजी, जब तू हमार कपड़ा प्रेस किहू, तो हमार सिकुड़न कैसे परि गवा? अरे बच्ची, छोटकनो सही कहत हीन, हम अपने आँखी से देखे तहार कपड़ा प्रेस करके धई के आइन है। लागत है हम्मा कि तू सब ऐसा ना मनबो, हम्मा अम्मा कहे बलहिन का परे। अरे बच्ची, जौन सलवार सूट पहिरे है, यह कॉलेज पहिर के चली जाओ, ई कौनो भद्दा तो नाहीं लागत है, यह तो प्रेस करे हैं। अच्छा, अब तू बताइबो हमें कि हम काव पहिर के जाई, काव पहिर के ना जाई। हमरे फ्रेंडन से बात भवा है, जौन कलर के वह सब पहिर के अइहैं, वह कलर के हमहू पहिर के जाबे, जानी कि नाहीं? अम्मा, अरे हे अम्मा। अरे बहिनी, काहे अम्मा कहे बलावत ही? अब जीवा खाइए सुनात देहे हुए हैं, नासे में यहाँ। अरे अम्मा कहे बलाइ देखाइ दी कि कौन में कपड़ा प्रेस किहा है तू सब है। अरे बच्ची, वही लड़को लड़को खेलत रहे, वही उलझाए दिहिन हुए कपड़वा कहूँ है, और प्रेस किहिस हमरे आँखी के सामने। का हुआ रे बच्ची, का गोहरावत हियो? अरे अम्मा, जाके देख लियो, तख्तवा पहिया हमार सूट प्रेस कइके धरिन है, यही में प्रेस करा जात है। सूट जौन मेरे किहिन है, हमें कॉलेज जाके अब हम का पहिर के जाई? का रे नानी लोग, तू दोनों हमरे बिटिया के कपड़ा ना प्रेस कर सकती हो, है? हाँ? यही मेर के तू सब ओकरे साथे करती हो, का एक्के जन का नंद हुए, दोनों जन के हुए ना, तो दोनों जनी मिल बांट के कई डारा करो। अरे अम्मा, जाई था प्रेस कर दी था, तनी भर तेल लगवा लगे ना छोटकी से अपने बरवा में यहाँ। ठीक है, ठीक है, चाहे तू प्रेस करो, चाहे छोटकनी भौजी करे, क्यों हमार कपड़ा प्रेस करके हमें दे दियो। अब का रे घुंघटैया, तुहे ढंग से काम करे ना आवत है, जौन करा करो, जौन सुतारे काम करा करो, कि लसर फसर कई के धई देत हियो। चलो अब हम जाइत है, अब फटाफट से हमार कपड़ा प्रेस कर दियो। देखो अम्मा, प्रेस किहा है, लड़कवा वही बिगाड़ दिहिन होइया, हमार बात मानो चाहे तू ना मानो। बिगाड़ दिहिन हो तो दोबारा प्रेस करो। यक्के तहार नंद ही, अउ ओहू के देखभाल तू सभे नाहीं कर सकती हो। हम अपने बिटिया के यहाँ हथेली पहिया राखत रहन, जब से तू सभे आयु है, तब से ई तू सभे मार नरक करे हो ओके बेचारी के। हाँ, हाँ, बूढ़ा राखो हथेली पहिया, अतना बढ़ाए के राखे है उन्हें, तब तो अतना देखवार लड़की आवत है, सबका बिचकाए देती, नहका देती, सब लौट जात है। अरे अम्मा, केहू पतोह बन के जइहैं, तो केहू के हथेली पहिया ना रही, उन्हें काम धंधा करे के पड़े, राखो यहीं बैठाए रहो हथेली पे अपने। तुहा सबका चिंता करे जरूरत ना है हमरे बिटिया के, जेका हमार बिटिया पसंद करे, हम तेही के साथे ओके बियाह करबै। अरे बुढ़ंचा, तू हियाँ बैठी है, हम पूरे घर भरे में तुहे हिये डारेन। हाँ बोला बुढ़ऊ, तुहे कौन काम है हमसे? देखो बूढ़ा, अपने बिटिया खातिर भगेलू काका एक ठो रिश्ता हेरिन है, अपने बिटिया कहे समझाए बुझाए दियो कि अब की एका पसंद कैले हैं। देखो अब वो उम्रदार हो गई है, कॉलेज पास कैलिन है, तो बियाह तो उनका करहिन का परे, समझाए बुझाए दियो अच्छे से उन्हें। तो आज जाती कॉलेज और बतवा लेबे जब लौट के आई हैं। अरे तो रोक लो, आज कॉलेज ना जाए, आज तो यहाँ सब देखा है। हाँ चलो ठीक है, जाए तब बतवा ली था कि ना जाओ आज। चलो नीक है, चली जाइए अपने ससुरे। हैं, 30 साल के हो गए ना, अब तक तो चार लड़कियन के अम्मा हो जातीन। हैं, हमें सबका कछुआए हैं यहीं रह के। हमार सबका तो 17-18 साल पर बियाह हो गवा रहा, और ये अभी बैठी हैं बुढ़ान। अरे चुपाई मार रे झिनकी, नहीं तो बे बूढ़ा फिर चिल्लाइहैं। चिल्ला ना दे तू बड़की जिज्जी, ये बताई दो 25-30 साल के हो गई, अब बुढ़ा दिए तब उनका बियाह करिए, यही बैठाए हैं। अब ढेर भनभनाओ ना तू दोनों जनी, हम सब सुनित है। और हमरे बिटिया के देखवार आवत है, तो साफ सफाई कर ले तू सब है, और पकौड़ी सकौड़ी बनाए डाल उन्हें सबका खातिर। जाइत है हम बुढ़ऊ बिटिया से और बताई देई, ओकर रोक दे कि ना जाए कॉलेज आज। अरे पतोहिया, बूढ़ा के बाती का बुरा ना माने, बूढ़ा तोहरे हइये हैं उजड्ड। अरे नहीं, नहीं, बुढ़ऊ, हमें सबका बुरा नहीं लागत है, लेकिन आज बताई दियो, 5 साल से इनके खातिर रिश्ता हेरा जात है और यही नहका जात है, करते नहीं है, तो का यही बैठी रह जाइए? 25-30 साल के हो गई, अब का बुढ़ाई है, तब बियाह गौन करिए आपन। अरे बप्पा, 25-30 साल के हो गई, और उम्र हुए तो उनके जोगे लड़को मिले, क्यों बैठाए रहे इतना दिन तक अपने लड़के का यहाँ? कौन मेर इनके बियाह करा जाए? हैं? जब ना मिले लड़के इनके जोगे, तो वह जो का आफत। अरे हाँ पतोहिया, तोहार सबके बतिया हमरे समझ में यहाँ आवत है। जहाँ जाइत है गउँवा में ना, तेही हमें थू थू करत है, कहते 25-30 साल के बिटिया बैठाए है और बियाह नहीं करते। का करी रे पतोहिया, ये महतारी बिटियो से हमहू परेशान होइ गए हैं। जुका यह जान जाओ कि आफत जोते रहत ही, जितना रिश्ता लगवाइत है सब ये नहकार जात हिन। अब आज जो रिश्ता लगवाए हैं ना, आई हैं देखे, उ तो सब ठीक ठाक है, घरो द्वार ठीक है, उनका कारोबार ठीक है, लड़को ठीक ठाक है। अब आवे यो देख लिया कि इन्हें कौन में लागत है। अरे पप्पा, कौनो बात के टेंशन न लियो, हम सब अपन दौड़ धूप के सब काम कर लिए बाय। बस खाली नंद रानी कहिया समझाई दियो कि अब उम्र हो गवा है उनका, अब बियाह गवन कर लिए। ये उम्र में है तो चार पांच लड़कन के महतारी हो जात है सब है, हैं, जौन ये बैठी हैं ये वहीं। चलो ठीक है पतोहिया, जाओ तुम सब अपन साफ सफाई घर के कर लियो, व्यवस्था कर लियो, नहीं तो बताओ बुढ़िया लागे चिल्लाए अन्ना से मैं यहाँ। हम उनसे पूछ आई, हाँ, कब आई हैं वही सफाई। बस झिनकी, आज हम भोले बाबा से यह जान जाओ कि मनाइत है कि एकर बियाह कौनो मेर तय हो जाए। हमें सबका इतना ई परेशान कर दिस, उबिया दिस कि काव कही। सही कहू बड़की जीजी, इतना जीव कचुआ दिहिन कि काव कही। हाँ, जो इनका बियाह आज तय हो जात तो पूरे गांव भरे में हम सब लड्डू बांटा जात। चल रे झिनकी चल, हमहू सब चला जाए यहीं से। अरे हाँ रीना, बताओ, काल कॉलेज आवक है? अरे नाहीं यार, काल कॉलेज ना आए पाइबा हम। अरे काल तो हम अपने मौसी के हियाँ जवैया रहन। हाँ, हाँ, अरे चलो ठीक है, अब फिर ना आइबे काल हम। अरे बतिया तहार खतम होइ गवा हुआ तो चलो, देखे वाले कब से बैठा है तुम्हें देखे खातिर, हाँ नहीं तो। अरे बैठा है तो बैठा रह दियो, जेके गर्ज हुए पतोह ले जाए कहिया, ते बैठ के अगोरबे करे। 8-10 लड़का तू रिजेक्ट कर चुकी हो, आज चुपचाप कई के पसंद कर लियो, बताई दी थे तुम्हें। देखो, ज्यादा लंबी फैमिली हमें नहीं चाहिए, ना तो सास ससुर रहे और ना और केहू रहे, बस खाली हमार मर्द रहे कि जाई हम वही बनाई खवाई देई, बस हम ज्यादा झंझट ना पाल पाइबे। हाय रे बहिनी रे बहिनी, जौने घर में खाली इनका अकेले भतार रहे, वही के साथे ये बियाह करी हैं। अरे हाँ, हाँ, चलो, खाली तोरे सास ससुर है और तोहार दुल्हा है वही परिवार में है, बस तुम्हें खाली तीने जन का बनावे खवावे पड़े। जाओ कही दो वैसे में लौट जाए, हम ना करबे उनके घरे अपन बियाह। अरे बहिनी, यही में जवाब दिए तो बनत है, एरोप्लेन से उड़ के हेलीकॉप्टर से आए है वही सब है। अरे बहिनी, चल के एक चक्कर देख तो लियो, बहुत हैंडसम है लड़कवा, और एरोप्लेन से वैसे चलत है, बहुत पैसा वाला है। चलो ठीक है, जब तू यही में कहत हो तो चल के देख लीत है। अरे बहिनी, अब की तुसे हमार हाथ जोड़ के प्रार्थना है कि बहुत लड़का तू रिजेक्ट कर चुकी है और अब की पसंद कर ली हो। और बहिनी, ई जींस टॉप पहिर के ना चलती तो बहुत नीक रहत। कुर्ता सलवार पहिर लियो, उ देखे में नीक लागत है, उहे पहिर के चलो। हम कुर्ता सलवार ना पहिरबै, हाँ, नहीं तो तोहार घर में यहाँ रहत तो उतना तो समझता नहीं है कपड़ा लत्ता के बारे में यहाँ। अरे बहिनी, उम्रदार हो गई है, 25-30 साल के है हुई, कोनो छोट भे लड़का तो है ना कि छोट भे लड़का लागत थियो, तो सलवार कुर्ता पहिर लेती हो तो तनी भर ढंग से लगती देखे में यहाँ। चला खुआ तो चलो, नहीं तो हम अपन बियाह ना करबे और ससुरे कब्बो जाबे ना करबे, यहीं बैठी रहबे सबके मुँह पे यहाँ। चलो, चलो बहिनी, जस तू है ना वैसे चलो, बस खाली तू आज हाँ कह दियो बस। हाँ, नहीं तो बहिनी पसंद कर लो आज तू कि अपने जीव का जहामत पाले तुम्हें बैठाए के घर में। चले बहिनी, हम बर्तन वर्तन माज लेई और झिनकी चले चौका उका लगा ले, हाँ, नहीं तो। अरे हे झिनकी, झिनकी रे, और तू तनिका पानी चला देती रे। हाँ, हाँ दीदी, आग लग गवा रहा, फिर का भवा? अरे बहिनी, पनिया चला देती तो फिर बतवाती अपने दीदी से। अरे बड़ी जोर आफत आइ गई दीदी, चलो सब नीक से निपट गवा रहा, आग वाग बुझाई गवा रहा। इन्हों के दीदी सबेरे सबेरे लाग गई फौने पहिया, हाँ, 70 काम रहत है, लेकिन यार बरते कि उन्हें कोनो काम ही नहीं है। चलो ठीक है दीदी, रखी था, जेठानी हमरे चिल्लाए लागिन का जनी काओ। ये चलाई थे बड़की जीजी, धो बर्तनवा। आजकल जो हमरे नाते रिश्तेदार के फोन आ जात है ना, तो सबके पता नहीं काहे नसे में आग लाग जात है। अरे झिनकी, त हमें सुनाओ थी रे, हम तो ई कहत है कि सबेरा सबेरा इतना काम रहत है और फोन कर दियो तो नाई ठिकात है बतुआता, और कुछ हम नाई कही थे जानी कि नहीं। और जब काम धंधा हो जाओ करे तब दिन में बतुआ लिन करो, का हम तुम्हें रोके जाई थे। अरे हे भौजी, खाना ना बनाए हो तू सब है? हमें कॉलेज जाए के है और जल्दी से हमें दे दो, खाए पी ले फिर चली जाई। एक जनी ये आई गई, 25-30 साल का परिया ऐस बैठी है, ये खाना बनावे नहीं जानती है कि बनाए के लाओ खाए ले। ई कौन में तू कहती भौजी, बलाई अपने अम्मा कही हां? या लो बहिनी, सब यार वही भावा नहीं और खाइए जीव का शुरू। अम्मा, अरे हे अम्मा, माई तो है, हइया नहीं, गई गाँव में है, बहिरा काकी बीमार हैं, उन्हें कहीं देखा है। बुला लियो और जोर जोर से चिल्लाओ, अम्मा रे, अम्मा रे, बड़ी अम्मा अम्मा करे वाली है वो तो। ठीक है, कोनो बात नहीं, अइहे तब बताई देबे। तबियत है नहीं कि खइहे शुरू, और इनके मन के एको लड़का नहीं पड़त है। यो आवा रहा अच्छा भला रिश्ता नहकार गई है। अब बियाह करे से पहले घर भरे कहिया जहर दे दिए, खाए के मर जाए, तब इनके बियाह करे, जन में है यही अकेले रहे अपने भतारे के लइके। तू दोनों जने काहे बिलबिलात हो? आय का भवा तुम्हें दोनों जन का? जो रोना पिटना छोड़े है। ई बता दे तू दोनों जने ई नलिया में से काहे आए हो? ये लंगिया काहे ना आए पावत रहे साफे सुथरे जगह से? अम्मा, हमें दोनों जन का बुआ मारिन है। बुआ मारिन है? अब बुआ तुम्हें सबका काहे मारिन है रे? अरे बहिनी, हमार सबका रिस हमरे लड़कियन पर यहाँ उतारिन है। अरे हाँ रे झिनकी, वह भबै किहिस। जौन दुई बात सुनाई दिन गवा गए है, यही से मारिन है लड़के मन का यहाँ। आज हम केहू डराब ना बड़की जीजी, आज चाहे जवन होइ जाए, ना तो हम बुढ़ऊ डराब और ना बूढ़ा कहिया। आज चाहे मूड़ फूटे और चाहे गोड़ टूटे, लेकिन आज हम पीछे ना हटब, बताई दीत है। आज इन्हें भतार काटो नंद रानी कहे तो हम बताइन देबे, काहे हमें लड़कियन पहिया हाथ उठाइन। जाए दे रे झिनकिया, झगड़ा मचाए कोनो फायदा नाई है, बात बढ़ाए से बुआ हुए, मार दीन दुई हाथ और का, कोनो बात नाई। अरे चुपाई रहो रे कल्लुआ, रुओ ना। चलो तुम्हें दुकान पर से अब्बे हम बिस्कुट और टाफी दवाई दिया बाय। हाँ, ठीक है। बड़की जीजी, तू आज हमें मिनहा ना करो, हमें लड़कियन के सवाल है। आज इन्हें मुंह तोड़ जवाब दई के तब रहबे। चल कल्लुआ चल, अपने बुआ के सामने ई कबूल दियो कि यही मारी है हमें, तब उनका आज हम बताई थे। अरे बहिनी झिनका, सबेरे सबेरे जीव का खइयस ना नाधो, बूढ़ा हइयो नाहिन और टोला मोहल्ला के देखिहैं मनई तो कहिहैं कि नंद भौजाई सबेरे सबेरे लड़ गईं। अब बहिनी आपन आपन मर्दे सुनिहैं ना तो अपने सबके गलती देहैं, ओके केउ गलती थोड़ा ना बतइहैं, हैं? नाहीं तो हमरे सबके दोष निखरे, ओके बियाहवा तो भाई भए नाहीं भतार काटी का। फिर बुढ़िया आई तो चरचराए हैं नासे मइहाँ, अब बुढ़ऊ अइहैं, वो कहिहैं हमरे बिटिया के तू सब काहे हाथ लगायो। अरे झिनकी जाए दे रे, थोड़े दिन के बात और है, चली जइहैं अपने ससुरे, हैं, कहाँ अइहैं मारे पीटे किया का। अरे बड़की जीजी, तू जवन मेर कहत ही, आज वो 10 साल से ससुरे तो जात हिन, जब वो एक बियाह गवन करिहैं तब अपने ससुरे जइहैं, हैं, नहीं तो। चलो ठीक है बड़की जीजी, जब तू कहत ही ना तो माने जाइत है, नाहीं कुछ कहित है, लेकिन अतना जोर रिस लाग हमरे ना कि पकड़ झोंटा मन कहत है उनका और गनगन गनगन नचाए देई हम और भननाई के बहाए देई जाए वही लंगिया गिराए। और नीक के उन्हें हम बताए देई कि भौजाई कौन मेर होत हैं, आज वे जान जातीन। बड़की अम्मा, चलो हमें देवाओ ना बिस्कुट और टफिया दुकनिया से। हाँ चल रे कल्लो चल, चलो देवाई देत है। और चिंकियो कहाँ बुलाए ला, वो कहाँ देवाई देई। चली गई बड़की जीजी लड़कन का लइका, नहीं तो आज बताइत हम नंद रानी का, आज उन्हें सुझवाए दीत हम ढंग से। अरे बहिनी, हमरे बड़की जीजी बहुत नीक हैं, हम चाहे जितना लड़ी झगड़ी लेकिन कबो उल्ट के हमसे ई बजती नाई है कि बाजे लड़े हैं, नहीं तो ला बहिनी बर्तन हमें धोए डारी, हमें लड़कन के लेके गई हैं चीजी देवाई दुकान से, तो कमवा हमें कइ डारी। ला बहिनी हाली से बर्तन मांज डारी, नहीं तो बड़की जीजी आई हैं तो उन्हीं बेचारों के मांजे के परे। अरे बहिनी, आज यह जान जाओ कि बहिरा काकी हियाँ गए ना, तो जो हमार सखिया सहेलर मिलिन ना, वो सब हमार आँखी खोल दिहिन बहिनी। चाहे जवन कहो, हमरे बिटिया के ही उमर के जाती रिश्ता कैंसिल होई गवा, नहीं तो होई जात बियाह। अब बहुत होई गवा बहिनी, बहुत सुन लिहन अपने बिटिया के बारे में यहाँ, अब ओकर बियाह हम कराइन देबे। अरे हे बिटिया, बिटिया, अरे हे बच्ची, बच्ची कहाँ हयू? अरे का हुआ अम्मा, का चिल्लात हो, हैं? नला पइया, यहाँ का करे आयु है? अरे बच्ची, गए रहन बहिरा काकी के यहाँ देखे, तो हम कहन गोड़वा हथवा धोए ली तब जाई। तो आके घरा में यहाँ मिल लेती हूँ, हैं? नला पइया गोहरावे लगी, कौन जरूरी आफत आई गवा तुहैं? देख ले भौजी लोग हमें खाना बनाई नाहीं देती हैं, हमें कॉलेज जाए के अब हम कवन मेर जाई, हैं? नहीं तो इन्हीं के दू ठो पराठा सब्जी बनाए के दे दी, खाए ले आए। अब तहार बहुत होई गवा बच्ची, ई बताई दियो कि पतोहियन के दुई दुई चार चार ठो लड़के हैं, अपने लड़के में बाझी रहतीन, काम झउआ भर उन्हें सबका है, ओकर निपटावे में बाझ जातीन, और तू इतनी बड़ी होई गई हो, अपने हाथे बनावे खाए लायक नाहीं है यो। अरे अम्मा, ई कौन बतवा थी अपने पतोहियन के खान? कान खोल के सुन ले अम्मा, बिटिया हुई है, पतोहिया कभो ना काम आई है, का जाने रही हो? अब बहुत सुन लिहन बिटिया तहार, और बहुत देख लिहन। तोरे बप्पा कहाँ है? पहले उन्हें बुलाए के हमने बताई दी बस। का हुआ बुढ़ंचा, का हुआ है? तू हमार सुधिया गई है ना लपई हाँ। सुनत हो अंगनू के बप्पा, अब हमार आँख का दोनों खुल गवा, जानो कि नाही? अब चाहे जौन मेर लड़का मिले ना, कौनो विधि एके बियाह करवाई दिए है बस। चलो नीक भवा बूढ़ा, तार आँख कान खुल गवा। हाँ, अब एक ठो रिश्ता हमें बताए ना नरदाहे भैया, और वह देख आई थे, और चट मंगनी पट बियाह इनका करवाए दियो। और नहकरिया ना कह दियो, समझाए दो अपने बिटिया का यहाँ, है नहीं तो। तू लेके आओ तो रिश्ता ना, नहका दे तो कहो का? देखो बिटिया, तू नहकारे तो कोशिश ना किहो, हाँ, बहरे निखरो तो दुनिया भर मनई हमें ताना दिए थे कि 25-30 साल के बिटिया बैठाए हैं। अब हम केहू ताना वाना ना सुन पाए, तोहरे उम्र के बिटियन के चार चार ठो लड़के होई गए और ये अबहीं बियाहवे ना किहिन आपन। चलो नीक भवा, कम से कम बूढ़ा के अकिल आई गवा ना, ये बहुत बढ़िया भवा। हे अम्मा, तू सब जनी हमें नाय मोहतू, तब इतना करिया लड़का के साथे हमार बियाह किहियो है, हमें खातिर इतना करिया दुल्हा हेरियो है। अब तू चुपाई मार के चलिन जायो, हैं? तुम्हें मोहाइत नाहीं है, तो इतना बढ़िया लड़का है, दिन बिना मोहायन। देखो किस बढ़िया कोट पैंट पहरे, जूता उता झारे, और कितना बढ़िया घर के हुए ये सब है। यहो जानत हो तू, कतौ बड़वार घर के हुए? अतनी उम्र के तू होई गई है, हैं? 10-20 लड़का तू नहकार चुकी है, के तू से बियाह करे यही उम्र के होई गई है, हैं? बताई, ये उम्र पे है के तू से बियाह करे? सब सही न कहत है कि बिटियन के ढेर मोड़े नाहीं चढ़ावे के चाही, हैं? नहीं तो अभी बता दे तू हमसे कि यही उम्र के होई गई है तो तुहें लौंडा कौनो मिली है, गोर मटुअर, हैं? नहीं तो करिया दुल्हा मिलबे करे। अरे हाँ भाई, हम बहुत ढेर फैशन झारत रहन, हैं? तब तो हमें यही उम्र के बिटिया से बियाह करे के पड़ा। अरे करिया हन तो का भवा, लेकिन तुहसे भाई हमार उम्र कम है। अरे नंदरानी, बहुत कचवारे हो हमें सबका। लियो, अटैची में कपड़ा उपड़ा भर दिया ना। अब 4-5 महीना पहले आवे कहिया नाव ना लिहो, हैं? नहीं तो जाओ, जीव के जहाँ मत छूट हमार सबके। हंस लियो भौजी लोग, हंस लियो, तुम्हें सबका तो मजा मिलिन गवा हुए। अरे बच्ची, जब टीएम से अपन बियाह कर लिहा होतियो, तो एहमेर काहे तुम्हें करे के परत? तू अतना गोरहर और लड़का अतना करिया, अब एहमेर करहिन का परे भाई? अब हम सब का कह सकित है जब अतना उम्रदार हो गई तू? आओ ना करो बुआ, आओ ना करो, हम बियाह न करबे, ये हमें नीक नाहीं लगते, इनके ई नाहीं है, इनके ऊ नाहीं है, इनके